आज गणेश भगवान की पूजा। स्वयं हमरे घरे गणेश भगवान पधारे, उनके जलवा जुलाब से जय हो, धन्य हो गई हमार घर और हम एकदम। जय हो गणेश भगवान, बस इहे मनोकामना पूरा कर दा। एकदम हमार घर स्वर्ग बन जाए, हम एकदम स्वर्ग में पधारने वाले। सुनत हो भगवान? अरे, एमे का भुनभुनात हो? अब घाव लगे कि नाहीं? ठीक, मैं कि गणेश भगवान समझत ला। तू ही हो शैतान में चर चर चबात हो। अरे तो इतना के कहला भक्ति में लीन होए के कि हमके पहचान न सका। गणेश भगवान तुलना हमसे करत हो या हमार तुलना गणेश भगवान, गणेश भगवान भगवान हो। यही गणेश भगवान भगवान हो। लेकिन तू कितना मन से पूजा करत हलू, हमें सुन के बड़ा अच्छा लगत रहा। हाँ, तो वही के फायदा उठा लेला है। कहली ज्यादा से ज्यादा भक्ति में लीन होइया, इससे बढ़िया जौन जगा दी तो है। पता है तोरे में, गणेश भगवान में का ऑर्डर कैले है? हाँ, का ऑर्डर कैले हुआ? का बोल देखावत है? हाँ, देखावा। बैठा तू। हाँ। बैठा। ये क्या? देखा, गणेश भगवान बदे ऑर्डर कैले ला डांसिंग टॉय। हे भगवान, गणेश भगवान टॉय खेलिए का? अरे पागल, ये तो इतना घर में पैदा भर है, उससे हो गया। एकदम पूरा गेलू पागल है। ये मारे ऑर्डर कैले हमरे नाचे ना वाला, कम से कम एक ना जाए कि धूमधाम से गणेश भगवान का आगमन करब ने। ना नाचे वाला कूद दिया, और का? जी हाँ। कूद लेता हूँ। इतना बढ़िया डांस करेगा एकदम छंदो मती, बढ़िया से। सहू आज डांस करबा, तो कूदबा, जबरी कूदा, घिसराए, घिसराए के, सबके डांस कर ले। साल भर में एक बार ये वाला भगवान पूजा चतुर्थी। ई तब छोड़ा, तू छोड़ा, बढ़िया से पूजा कैलू हो कि ना? हाँ, तब का, ऐसन कैली तो हो पूजा कैले भी, मतलब, पूरे अरे, पूजा कैले लू? तब का, एक पागल है, पूजा कैले लू। मैं पते ना रहे भगवान, इतनो बुद्धि मत दा हमरे कि हाँ, बोलो आदमी पूजा करो। मम्मी रे, मम्मी रे, मम्मी रे, पूजा। पागल आदमी का पागल लइका आई है। पूजा। लड्डू कहाँ से लड्डू दे? ये अपने बाप से मांग ला, यहीं पकावा है इनके। तोरे तो अइबो कइला, कोनो झुंड बनाए के अइला, पारी पारी से आल बा, जे देखी कहीं इतना आवाज देते। जा, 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 वो अपनी मतारी से मांगा, जा। हट जा के सामने से। हाँ, बढ़िया डांसिंग टॉय मंगौली गणेश भगवान बदे, तो लोग सब। हे देखा, हे वीडियो बनावत हूँ। तब का करी, इतना महंगा मंगौली है तो वीडियो ना बनाई, का करब? और कोनो काम ना है, खाली वीडियो बनौले काम है। वीडियो बनौले काम है। कुल में अड़ंग में डाले नु। नहीं, अड़ंग ना, आजो के दिन तू नौटंकी शुरू कर देला। नौटंकी है, अब ये से हिसाबे झोरत मोबाइलिया में घुसा देबा। कि ना? उससे जाना गिर गल होता, चक से गिरल होता, मुँह टेढ़ होई गेल होता, गणपति में होई गेल होता। अच्छा, तो उससे बोलबे तोरे मुँह लग बेकार है। हाँ, हमरा ही काम परी, न बोलबा। ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः। ओम गण गणपते नमः, ओम गणपते नमः, ओम। सब उल्टे उच्चारण करत हुआ। तब कैसे करी? ऐसे कहा ना, ओम गणेशाय नमः। ओम गरियाय नमः। ये भगवान, ये कौन मंत्र है? तू ही कालू है। हम कहली है, ओम गणेशाय नमः। इस कहला तू अकेला जौन भगवान पूजा कैले होत रहा, हमारे पूजा पाठ में हमारा मन ना लगला। हम नहीं तो केथुआ मन लगल तोहरे? खाली मोबाइल में और सेल्फी खींचे में। एक दिन घुसा दे मोबाइल में, का सेल्फी बाहर निकल जाई। ठीक बा? तू पूजा कैले ना, हम कैले ना। नहीं, तहूँ पूजा करबा। दिमाग में गोबर भर गया ना। कुल गाँव भर के गोबर खतवा। भाई बोले, गलत निकल जाता, का करी, मामा कौन? नहीं, गलत काहे? ध्यान यहाँ रखा ना, सेल्फी में रखत होगा। का कही? हाँ, ये का? ओम गणेशाय नमः। गणेशाय नमः। नमः। हाँ। और? फिर से ये, ओम गणेशाय नमः। ओम गणेशाय नमः। हाँ। हे गणेश भगवान, दिमकवा में ना गोबर निकाल के दिमकवा में बढ़िया से भरे दानी के। ठीक है? का ताकत? का घुसुर घुसुर बोला? तू जौन बोला, क्लियर बोला। क्लियर का बोले? ओके कुल बताई के बोली का? देख। पागल, पागल। लो सुधार दा। चल, आप कुल छोड़ा, अपने हाथे बप्पा के मिठाई चढ़ा दा तनी। हाँ, हाँ, चढ़ा दा निक से तो। श्रद्धा मन से एकदम चढ़ाया। हे भगवान, उनकर प्रसादवा ई खा गेले। तनको भगवान दिमाग देले हो कि चढ़ावल खाइ ले, भर लेला पेट में, हाड़ी बस भरे के चाही तार। हम खुश थे। नहीं, मुँह में कहाँ से भरल बा? कहाँ से भरल? हे भगवान, हो। भगवान कहना कि जौन कौने पगले आदमी से बस शादी हो। भगवान कहना कि जौन तुरंत खा जा। तुरंत कौने, हमहू तो ही बैठी, कब कहना? तार ढेर पेट, तार हाड़ी भरल है। हमार डायरेक्ट बात होले ऑनलाइन। हाँ, डायरेक्ट तोहरा लाइन हम कल फाड़ के बता। ओए माई गे। जो तो हमारा कान बाहर ना, तोहर नाक बहा देब हम। हाँ, नाक बहा देत हो, नाक बहा ला, पोछा ला कबो। हाँ। हाँ। या भगवान। भगवान, ए भगवान, कौन रोज पूजा इंसान हमसे मिलवा देना, एकदम पागल। मिठाई बतावा, तोहार भोग। बखेरू मिठाई, बखेरू मिठाई से अगर पूजा करबो न, रोज पूजा करब। हाँ। हाँ, देखा थी कौन रोज तू पूजा कराला। जय। माफ करिए हे गणेश भगवान, पागल आदमी के तई बुद्धि दा, दिमाग दा। तोसे ज्यादा दिमाग है, ढेर दिन बोला। हाँ, दिमाग तोसे ज्यादा है, ज्यादा दिमाग है, हाँ। अरे बाप रे बाप। आन के सहूर सिखावा, अपने कुकुरा से नचवावा, तवन हाल तो का? अपने तू का कइलू है? कुछ तो ना कइली है। ये गणेश भगवान दोनों तो तुहे बनाए देता। अरे भाई। बस, अरे अड़साइला, अड़साइला, अड़साइला। देखा ये गणेश भगवान, हमें कहा तुम कि पगली से हमहू पर पता नहीं कभी पगली किया बियाह करवा देला। का बताई अब। उनके खिया गए, खा गई। फरिया के आवाज ना निकलत है इनकर, इतना हो रहे ले। अच्छा, अच्छा। बिरावा जी नहीं कि ये तोड़ दे पा रहा हूँ। बता दे, हे भगवान, गलती माफ करिया, जौन चलत ना, कुल मिठाई खा गई, तो खाओ ना देनी। ऐसन त ई बाटी। कहाँ अब जात हऊ? शांति मिल जाए। कैसन शांति मिल गई है? ये है, ई दिन बढ़िया से एकदम मनोकामना खा पी के मस्त से, मतलब पूजा पाठ होई कि एकदम मस्त से। हाँ, ई बात तो सही कहलू। हाँ, विसर्जन भी एकदम निक से हो गए। भगवान जी, गणेश भगवान का। लेकिन तू पूजा पाठ का करे बदे करू, हमें पता है। सोचल हो कि एक ठे हमें फल खाए के मिली, एक प्रकार का मिठाई खाए के मिली, और जौन है, वो बढ़िया बढ़िया खाए के मिली। यही खातिर पूजा पाठ में तोहार ढेर मन लगाला ना। अच्छा। और यही हमहू आज से पूजा करो। आपन ना, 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 अब आज से ठोकत का है हुआ? ठोकत ना, आज से हमहू पूजा करब। तो रोज बरत रहा। हाँ। रोज बरत। रोज बरबा? तो हम रोज पानी कहाँ से रखब, बताओ दे? जी, मतलब उपवास रखो, भूखल रहा, हाँ। ताकि हमके रोज किसिम किसिम के फल खाए के मिले, रोज दूध बढ़िया से एकदम मस्त मलाई मार। ये ललचावा, जेहन हमरे नसीब में ललचावे, एकदम, का बताई हम। ढेर भक्तिन बनत हो। हे भगवान, जैसन विसर्जन के लिए उन्हों के एकदम लालचीपन कुल लेके गल होता त अच्छा भयल होत। अच्छा, अच्छा, ढेर भक्तिन बनत हो? हाँ, तो बताओ, गणेश चतुर्थी काहे मनाया जाला? बताओ, बताओ सा। हमें पता ना था। सुना, देखा, बता, तहूँ बताती, ओहू लोगन बताती। ध्यान से कान लगा के एकदम सुन ली। नहीं, कान, हाँ। कान कैसे लगाई? कान से सुनब ना। हाँ, ठीक। तब सुनावा बंद। देखा, कहले हैं कि जब ले हम ना कहा, तब ले केहू अंदर ना जाए, ठीक है? तो गणेश भगवान, हाँ, ये दुआर पे छेक के खड़ा रहना। शंकर भगवान जाना, तो शंकर भगवान जाना, हम अंदर जाए तो दुआरे पे छेक देना, ठीक है, छेक देना। कहा ना, माता का हमरे आज्ञा कि केउ हमरे जबले हम स्नान करती अंदर न जाइए, केउ न जाए। तनी जल्दी जल्दी बोला। अरे, अटक अटक बता दी ना, आवत आवत ना खाली। काहे ना आवत? तब तनी जल्दी हाँ, जल्दी जल्दी बतावत ही। गणेश भगवान छेक के बैठल रहा ना, ठीक है, दुआरी पे। शंकर भगवान घुसे जाना, लेकिन शंकर भगवान के ना घुसे देना। अच्छा। ठीक, उ कहा ना कि हमार माता नहात हैं, केउ अंदर आई त अबे मत दिहा, ठीक है? उ जिद करन पूरा जौन डंड मंड जौन है, पूरा यूज कइ लेना, उन अंदर जाए बदे। फिर भी गणेश भगवान ना जाए देना, कहा ना, हमरे माता के आज्ञा कि अंदर केउ ना आवे जब हम स्नान न करे। हाँ, तब शंकर भगवान गुस्सा आ जाना, ठीक है? तब अपने त्रिशूल से उनका मूड़ी काट देना, ठीक है? अरे बाप रे, अच्छा। तब अंदर से पार्वती जी नहाए के आवेनी, पार्वती जी नहाए के आवेनी, देखनी कि हमार पुत्र मतलब जी मर गए हैं, त गुस्सा आ जानी। जब वो तांडव पूरा ई सृष्टि मतलब पूरा संसार खतम करनी, तब तो उनके हार मान के फिर जाए के पड़ला, सिवान में जाए के पड़ल। त हाथी रहल, वो हाथी खुद कहला कि भोले बाबा, हम ये साइड के बैठत, तू हमार गर्दन काट ला। उ गर्दन काटन, ठीक है, गर्दन काट के उहे हाथी का भी जौन सूँड़ वाला है, उ जाए के उनके पुत्र, मतलब पुत्र जो आधा आधा धड़ है, लगा देना। तब फिर वहीं से उनका नाम गणेश नाम रख जाला, वहीं से गणेश भगवान हो जाना, ठीक है। वही दिन उनका जन्म भयल, गणेश के मुख लगल तो वही दिन के जन्म भयल। यही कहल जाला गणेश चतुर्थी। अच्छा, ये बात। हाँ, ठीक है। हम हकलाई, मतलब हकलाई थोड़ा बोली, ई मत सोचा कि हमरे ना आवाला, हमरे कूट कूट के आवाला, ठीक है? अच्छा, मतलब इतना यही कहल जाला। इतना का गणेश भगवान के मतलब पीछे इतना सब कुछ भला। तो बहुत कुछ भयल। पता न रहला। सब अब तब बढ़िया से पूजा पाठ, अब फिर से साजिक पूजा ना, एकदम बढ़िया से पूजा पाठ करल जी, भजन उजन गाय के ना। हाँ। जय गणेश भगवान, जय। आप लोग भी कमेंट में जरूर बताइएगा कि हम गलत कहे हैं कि सही कहे हैं, ठीक है? ओके। ओके।